सबके आए बा, हमार ना आए बा, चली देखी तो हमार आए बा। भैया, हाँ। कब आए बा हो? अरे यार, हमार 9 महीना से रुक गवा यार। 9 महीना से? हाँ, जबकि हम करवायो है। हाँ? हाँ हो। हाँ यार, तो राजू आ जाए बिहान भई बा, लागत बा बिहाने होइए हो। हाँ? अब कैसे करवाया है? बस, तो नहीं के, तू काव समझत है? हम खेतौनी के बात करत हई, खेतौनी के। अच्छा, अच्छा। सबके खेतौनिया आई के बा, हमार 9 महीना से रुकी बा। ओहो। आ हम केवाईसी करवाए हई। ओहो यार, ओहो भैया, हाँ? हमरो 3 महीना से रुका बा। हाँ? हाँ। तू करवाए है? हाँ, हमहू करवाए है। अच्छा, तो चला एक काम करा। हाँ। चला पहले झगड़ू दादा के लगे देखी हाँ। कि झगड़ू दादा के आए बा कि ना आए बा। हाँ, वही बता सकत है। वही बता सकत है, और तो के हाँ। चला जाए बीछी सखी के लगे। बीछी? हाँ। ये बीसी सखी बे? अच्छा। हाँ। बीछी, वो बीसी सखी कहत है? बीछी ना यार, बीसी सखी। अच्छा, अच्छा, जौन हुए हमरे अउबे ना करत। पहले चला झगड़ू दादा के लगे। चला। चली। ले, खा। अब इहे बा, इहे खा। अब हो, चला। अरे देखी तो रे, कहाँ है झगड़ू दादा? तैयार नहीं बा। ये झगड़ू दादा है। हे झगड़ू दादा, जय राम। जय राम, जय राम। जय राम जी की। का करत है आई? इहे गोरू ओरू खवावत है। अच्छा, अच्छा। कहो दादा। हाँ? सुनत हई सबका आए बा, का तोहरो आए बा? हैं? का बे? अरे झगड़ू दादा, हमार तो 9 महीना से रुक गबा, जबकि हम करवायो है। करवाए है? हाँ। हाँ बे, आजे बिहान भा बा। बे, राजू झगड़ू दादा, तुहू मजाक करत है के? हाँ। अरे हम खेतौनिया के बात करत हई, खेतौनिया के। अच्छा, अच्छा। अब हम केवाईसी करवाए ही, तबो ना आवत बा काजनी, जौन बा कौनो गड़बड़ी होई के बा। हाँ यार, हमहू करवाए रहे। हाँ? 6 महीना से हमरो रुकी बा। हाँ दादा, जनात तो बा तोहरा। नहीं से सुन नहीं के। का दादा? अरे हमहू खेतौनी का थे, तू जानता का हम? अच्छा, अच्छा। बेचारा हुई है बा। अरे झगड़ू दादा, हाँ। हमहू करवाए ही। और 3 महीना करवाए। 3 महीने तोरा रुक गए? हाँ। हाँ भाई, कुछ हल्का जवाब। हमें का लखत ही? जा, जा, जा। केवाईसी करवाए रहने के। अच्छा। अच्छा, जा, डॉक्टर के दिखा ले, जा। हाँ? तोर काम हो जाए, डॉक्टर के जा दिखा ले। डॉक्टर के जाए? हाँ। नहीं, हमरे कुछ रुका ना है ना। अच्छा, चला, खेतौनिया के बात करता हाँ है। यार। कहो दादा। हाँ। चला, बीछी सखी खिया पता लगाई। ई बीछी सखी ना। हाँ। बीसी, बीसी हाँ, हाँ, सखी कहा थे? बताओ तो आप बीसी, बीसी, बीसी सखी कहा थे? हाँ, हाँ। जाते हैं। हाँ, हमरे अउबे ना कर, दादा पढ़े लिखे तो है ही ना। अच्छा, अच्छा। तो चल भी बे? चला। चला, हे, दादा के चले, दादा ने चले। चल दादा। नहीं, हम ये ना जाब हम यार। हाँ। तो सब चला ना। और जौन बा, अब हम एकाध बोर खुआए दी। कहो दादा, आधार कार्डो लेके जाए के चाही। हाँ, हाँ, आधार कार्ड लागी, तब पता लागे। हाँ, लेहे सही हम। यार, हम तो आधार कार्ड लाए ना है। तब जा लेके आ, हम तब ले चली देखी, हाँ, भाई अपन, हाँ? हाँ, ठीक। तू लेके आ। अच्छा, अच्छा, और बताया? हाँ, ठीक बा, बताओ दादा, बताओ। हाँ, अब खवा के मुँह आवत है। ठीक बा, ठीक बा। बीछी सखी नमस्ते। कौन सखी? बीछी सखी। अरे बीछी सखी ना है। हाँ। ओका बीसी सखी कहा थी, हम बीसी सखी होई, बीछी सखी ना होई। ई ससुर अंग्रेजी नाव बा, ई ससुर हमरे उबे ना करत। अच्छा मैडम जी। हाँ। हमार 9 महीना से रुक गया बा, हम करवायो हम पंची देखतिन। हाँ, लागत तो बा। एक काम करा, तू जल्दी जा डॉक्टर के लगे जा और कोनो नर्स से संपर्क करा, हमरे लगे ना आवा, ना तो अब्बा यही होई जाए, हमार तो नरक हो जाए। जा जल्दी नर्स के लगे जा। अरे मैडम, ई बात ही ना कहा सही, हमार खेतौनी 9 महीना से रुकी बा, ना आवत बा। अब केवाईसी करवाए ले आई हम। ओ, हम तो कही का होई गए। हम तो देखा तो आए बा कि ना आए बा? है आधार कार्डो ला आई। ला, ला, तोहरे सब एकदम मारे है, हमार नरक कई दे। हाँ? हाँ तो आए बा? हाँ, 6000 आए बा आपके। अच्छा, अच्छा। 6000 आए बा, तो कितना निकाली? अरे, अबहीं 1000 हमार निकाल द्या। हाँ। और 7 बजे तक रहबे करबू? हाँ, हाँ, 7 बजे तो तक। फिर निकलवाइ लिया, पहिले हम चली मुर्गा दारू चापी, और धान वान ससुर बैठबे करे, सरकार दियती है ये, हाँ? फ्री में। हाँ, तू निकाला 1000। ठीक बा, रुका, 1000 निकालत ही। ले 1000। लावा, चली अब ठेका पहिले, और मुर्गा वाले खिया चली, मुर्गा कटाई 1 किलो, तब वही लागे, लेकिन सँझवा के फिर आऊ। हाँ, हाँ, ठीक बा, आया, आराम से आया। ठीक बा ना? ले, आधार कार्ड ले ला अपन। हाँ, आधार कार्ड दे। ना धरे रहा, बस सँझवा फिर अउबे करब। अरे, ले जा, ना तो देश के मनई आवा जावा करत हिन, केहू यहर गहर कइ दे, तो हम ओकर अच्छा, ना पाई। नमस्ते। नमस्ते, ठीक बा, चला। साला, पता ना कहाँ कहाँ से आदमी आई जात हिन। का निकले इनके सबका दुकान बताए है। अरे, हम काहे ना तो निकलवाए लई हैं, और जौन बा हमें पैसो न मिले। साहब, नमस्ते। नमस्ते, बैठा। का समाचार बा? ले देखा हमार, 6 महीना पहिले करवाए रहेन, अबहीं आए ना है। हाँ, जना तो बा। एक काम करा भाई, 3 महीना और रुका, तब आए। अभी इतना जल्दी ना आए, 6 महीना भय। अरे, एका हम ना कहत हई। हाँ। केवाईसी करवाए रहेन, केवाईसी, खेतौनिया हमार आए ना है भाई। ओ। ओका चेक करा। अच्छा, ठीक बाटे, हम जौन बाटे चेक करत हई। हाँ, हाँ, चेक करा। ओ, तोहर तो आइन ना बाटे। हैं? अरे, कैसे ना आया? सबके आया बा, जौन बा हमार ना आया है। अरे, तू ठीक से करवाई ना रहा होगा। लिबिर लिबिर कराए रहा होगा। आधा कागज यहर होई होई, आधा कागज वहर। ठीक से कराए होते त आए ना होत। ई तो कहा नहीं। ई साला कर्जे लागत बा, हर बार भैया। अभी एक जने 9 महीना से रुकी रही हैं। आए, उनका आए रहा है, ठीक से कराए रहे हैं। जा तो फिर से कराए के आवा। अच्छा, ठीक बा, जात है, फिर बसिया वाले के देखी थी। हाँ। हाँ, हमारे का दे दिया। ले ला। का जनी कहाँ से सब आज फाट पड़त है। का जनी कहाँ समय इनके सबका और केहू ना मिले। तो एक जने आए रहे हैं जौन बाटे 9 महीना के रुका रहा, सर पे एक ठी कपड़ा ना आटत रहा, फटहा बंडी पहिन के आए रहे, और मुर्गा खाए को उनका इतनी ऊ बाटे। साहब नमस्ते। नमस्ते। साहब, 3 महीना के रुक के बाद अब करवाए रहने। हाँ भाई, तहार कुछ कम जनात बा। अरे साहब, हमार पेटवा काहे लखत है? अबे तू 6 महीना हो गया। हाँ? तब आए तोहार। अरे साहब, एका ना हम कहत हई। हाँ। हम केवाईसी करवाए हैं। ओ, हम तो दूसर कुछ समझ ले। अरे साहब, तू गलत समझत है, ला देखा जाए हमार आए बा कि ना खेतौनिया। रुका, ठीक बा, चेक करत हई। हाँ साहब, देख लीन जाए, हमें जाए के बा सड़ुहिनी से मिले। हाँ, और बुढ़ऊ हमरे ना याद के कहिन आवा मछरी बनवाओ, और कहिन बढ़िया कपड़ा वपड़ा पहिर के आया। हाँ, तो ए साहब, 1000 निकारा, ठीक बा? अब कपड़ा लियब शेरवानी, अब पहिर के जाब ना, तो गाँव वाले लखे, हाँ, कोनो बड़ मनई आए बा। एक ठी अंगा ना जुड़त बा तोहरे, और शेरवानी पहिने केतना चस्का लाग बाटे। अरे साहब, सड़ुआइनी से मिले जात है। जब पैसवा दइहे ना, सब अब्बे नवा नवा हो जाए। तब करा जाए, जल्दी करा जाए, मैं जाए के बा। धान बैठे चाहे ना बैठे, सरकार राशन देतिन बा। निकारा साहब, 1000 निकारा। 2000 आए बा तोहार। हाँ साहब, 1000 निकारा। 1000 निकाल दी? हाँ। अरे, 1000 हम तो एकदम राजा हो जाए। हाँ? अरे, हमरे बुढ़ऊ कहिए, अरे, हमार दामाद बहुत सही काम किया, बहनों दबा दी पियाऊ ना, झमाझम हो जाइए। ले 1000। ए, साहब, जय हो लक्ष्मी, 5-5 के नोट। साहब, नमस्ते। ठीक बा। अरे, बुढ़ऊ हमरे बहुत खुश हुई हैं। सड़ोनियो खुश हो जाओ, 10-20 हो दिया। ऐसे जो चार गहकी आइ जइहें ना, तो हम तो पागल होइ जाबे। हम तो बीसी सखी के नौकरी कइके पछतात है, ई जान ला। हमार तो इन्हीं मूर्खवन के जाति ना, हम नंबर 3 पे चलत हई ना, अपने जिला में ना नंबर 1 पे चलत होई हम। हमरे इसको वाह, ये गाँव, अरे गाँव ना, पूरे हम जिला के बात करत हई, जिला के। हमरे कौन ना है ना, हैं? सरकार तो 4 रुपया देती बिया, अब खाए पिए कोनो कमी नहीं ना है, साला पियो खाओ। अरे रोज देसी पियत रहन देसी, आज इंग्लिश ले, इंग्लिश आओ। ए प्रधान, ये जवन खड़ंजा ना बैठा है हमरे गाँव में ना, ठीक काम नहीं करत है, तो हमसे है, हम तो आज देख लेब हो। सरकार हम्मे देत बा, सरकार। आहा, का मजा है, बहुत मजा आवत बा। दारू लिए, अब मुर्गा अब जाब लइके आओ। 1 किलो मुर्गा तो आज लउबे करब। और सरकार पैसा देहन बारे, 9 महीना के रुकी रही हमार, 9 महीना के। ए बुधई भैया है? हाँ, हाँ, कौन बे? अरे यार, हम होई झगरू दादा। ए, कौन झगरू, कौन मगरू? हम किसी को नहीं जानते। हमारे अलावा कोई है? अरे यार, हमार खेतौनिया ना आया, पियउबा ना? हैं? हमार खेतौनिया ना आया, ना पियउबा? अरे ना आया तो ससुर ना आया। तोका खाए पिए के कमी बा का हमरे रात? अरे यार, हमार आवत रही, तुम्हें पियावत रहे ना। हाँ। अब तोहार आगे बात हमें ना पियउबा? दारू पीबा? हाँ यार। दारू चाहिए? हाँ। अरे तो ले दारू पिया। लो यार। अब ए, हाँ। अब भाई संझा घरे आ। अच्छा। हम मुर्गा लाओ, मुर्गा। अरे तब तो मजा आ जाए। हम मुर्गा खवाओ। हाँ। दारू पिया बोले, दारू पिया, दारू पिया। हाँ, है, जरूर आवा। अरे सुनबा, हमरी यस बात क्यों? ये जिलवा जवान में। हाँ? हाँ, देखा हम तोहे दारू पिया ना। हाँ। हाँ, मुर्गा खवाओ संझा के। अब भाई, 4000 रुपया ना, 5000 रुपया भाई, बीछी सखी के लगे बा। अच्छा। हाँ, बीछी सखी के लगे बा। 7 बजे फिर अब जाम निकलवाए के लाऊ। हाँ, सही। हाँ। बस सही। अब जरूर दादा। हाँ। तोहे अगर रुपया की जरूरत होए, तो हमें बताया, हमें। अरे, आपे ना जा। ई तो जान ले, फैशन है, फैशन। अच्छा। हाँ, भले कपड़ा ना है ना, लेकिन दिल इतना हैवी बा, जौन मगबा तौन दिए। ए, दारू, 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 दारू। दारू, ये दारू, दारू। अरे यार, पिए दिया। अरे, थोड़ा अब हम भी पिए, आज कुल पी लिया बा, तू ही तो हम का करब? अरे, दारू दादा, हम केहू डराइत ना। नहीं। जाने? काहे डरावा यार? हाँ, केहू डराइत ना। कौन जरूरत पे डराए का? जेका का, अब्बे मार दी सारे का। सरकार, अरे, सरकार बाबा देती ना। जेका कहा अब्बे मार दी। हाँ, सही। हाँ। सरकार पेल के दे दिन बा। जरूर दादा। कौन चिंता बा? वो तोहे पड़ोसी परेशान करत है तो करत रहे तू, है ना? हाँ, हाँ। बताओ, अब्बे चली सारे के मार दी। अरे यार। बाद में निपटा जाए उनसे। हमारा पैसा आवे दे ना। हाँ। हाँ, तब। ले, ले। चल। पिया, पिया। अच्छा, चल। तो ज्यादा ना साहब जात बा। अब्बे जेका कहा मार दी सारे का। हाँ, मार हाँ, अब्बे मार दिया। नहीं, नहीं, मार सकत है। हाँ।